ये चमरौटिया मा खसी एक ठी यार अंडू। हाँ, हाँ। कहीं जाओ, उसे दिखा लावा, बस लइ जाते उसे अंदाज के लौट जाओ। हाँ। ये कोर्ट मैरिज वाली कागजवा में खींच पाई ना, हम लोग खुद भाग जाओ। इस बात ये। कुछ कहत हा का तू? बाबू हन का? मंगलवा कहाँ जात बा? गोबर लेहे बा आई तो। कस काका, का हाल चाल है? ठीक है भैया। कस अकेला जुटा है? का अकेले जुटा है, जो केहू है ये नहीं तो जुटा रहे। आ, कहाँ गए सब मंगल हरिन? अब उनके का बताई भैया, आज 6, 7, 8 महीना लगभग होइ गया। ना मोबाइल में फोन करा तो उनके इंटरलॉकिंग बतावे लागत है, का बाटे? का हुआ इंटरलॉकिंग? अरे वो जो उन्हें बतावत है, और कौनो हाल है खबर कतौ से मिलती नहीं, न जानी कहाँ है, कुछ हमका पता नहीं लाग। कौनो काम रहा का? हाँ, उन्हें काम रहा, पैसा ले हैं 5000 रुपया। हाँ? हाँ। 5000? हाँ। अरे वो कथा कहो। अब पता ना, 10-15 दिन होइ गया, ओकरे बाद कहा भैया 2 दिन में दे देब, अबे तक देबे ना, फोन लगाओ तो फोनो ना उठावत। हाँ। बतावा जे हमका पता ही नहीं। हम कहे बाप है भाई, पता हो बता दो आपका। अरे भैया का बताई, जब बाप होई के इतना पता हो तो बतावा, इतना दिन उनका गायब है बा, वो कम से कम हाल खबर तो दे देते न, हैं? चला ठीक है, इहाँ फिर देवाया पैसवा ना बताया, फिर हम ही ना उबे। अब चला ठीक है, जब भैया अइहैं तो, अब बिना आए तो हम कुछ कह ना पाउब। चला ठीक है, चली फिर काका। जा, लेकिन भैया एक काम क्या, कुछ कहे हुए है दिन। कहब ना काका, लेकिन पैसवा हमार देवा दिया है ना। ठीक है, ऐसे कौनो बात नहीं ना, जो भाई है हम उनसे बातचीत कर, तो पैसो देवा दे, नहीं फिर देखब आगे पाछे जैसे हो। चला ठीक है, चला ठीक, जय राम काका। जय राम भैया, जय राम। ए बिट्टी यार, ये नहिया बहुत ज्यादा है। का जानी कितना तहार मुड़वे पिरात अम्मी। अरे बहुत पिरात है बिटिया, का करी एकर रोज। का त एकर जौन आटे दवाई कराए ला, चश्मा बनवाए ला ना, अन्हराए जाबू तो का के होए ना। अरे बिटिया, अब के का कहि दे, ले जा चश्मा बनवाए लावा। तोसे कम उमर उमर वाले चश्मा बनवाए ले, लेकिन तोका सुनाबे ना करता है। अरे तो कहा हम ही मीज खून देत ही, दर दवाई मंगा देत ही, अब ना होई त अगर मान ला ससुरे में होई त के करता है तहार? अरे बिटिया, जय दिन आता दिन कह दे ना रहबो राम, हाँ का करे। राम, हाँ। हे यार, ये बिटिया, यार, ये बहुत पिरात है। ये चनौरिये पिरात में जा, हाँ, ये ज्यादा पिराबे करत है। का जानी केतना। सबके थक इलाज है, मूड़े के इलाज है ना, ना, का बताई हम। अरे, ये जैसे पाका चलत ही है, ये पिरात ही है, ये। अब आज काल हर साल ऐसन होत है। अरे, ठंडिया में, ठंडा मौसम परत ही, ज्यादा पिरात बिटिया, का करी? का जानी का होई जा तोरे मुड़वा में। करे रे दबा, दर्द के दोनों आराम होइ जाए। इतना जोर जोर दबाओ तो, तो ओकर जनात ना ने अम्मी। तै ठोक दे कारज के। अच्छा चला ठीक है, ठोकत ही। काहे पेड़िया चढ़ा दे अम्मी। पेड़िया चढ़ा दे भैया। हाँ, पूरा चढ़ा दे, पेड़ी जान लगी, जौन दुई पाती छूट रहा ने। अच्छा। यूरिया मार के वो चढ़ा दे। तो ले चढ़ा दे, तब ताई पनिया पिया दे बेटवा। भैंसिया पनिया पिया दे तब ला। हाँ, हाँ। पानियो ना पियाऊ तू अबे तक का? अब अम्मी के मूड़ पिरात रहा ना, मीजे लागे, ठोके लागे, का करी, जानत तोहन के तबीयत ना सही बाटे। ले जाते ही। जा पनिया पिया दे जल्दी से। फिर जौन काम होए बताओ। अगहान यहाँ पहले से का पेबू, बस काम चाहे ओढ़र खिल करावे बरे। आराम ना भा अम्मी? आराम है बिट्टी, मगर यही पे पिरात आई है और मिन दे तू तो। एक आराम होई कि ना? एक आराम है। चला, ठीक है, बाबा। हमार हाथो पिराए लागत है, तो है आराम है ना हो। का अम्मा? हाँ भैया। ई बतावा, भैंसिया के पनिया पियाए है, तबो हमका हैरान करे बिना भेजे है। पियावा नाहीं बाटे। तब? उ जानता है, आज रतिया में बहुत ओस परी, दुअरवा बांधी रही ही। हाँ। उही ओसिया से ओकरे पियसिए ना लाग, सोखे बा ना। अच्छा, पियसिए सोख ले बा। हाँ। तब तो एक पचूर पनिये ना पीस लेके हम बाल्टी लेके खड़ा है, एको पीती ना आया है। देखे ना, 10 बजे तक का कोहिरे ना कटा है, इतना कोहिरे परा है आज। का जेठ बैसाख है, जब देखा तब काम काम अड़ाए यार, बिना मतलब ही भेजे यार तू हमका। देख ले अम्मी, हम तहार मूड़ मीजत ही, का कह ना सकते हैं। अरे बेटवा, मुड़ो पिरात है, माँ ये मीजत है, ओको बिट्टी, ओका का तू छेड़िए बांध द्या लै जा। जा रसिया दे छेड़ी। हम छेड़ी रसियाई? अरे सुबेरे से चपारी बाबू बोला दिया को बांध दे ना। हाँ, एक एक काम अड़ाए जात क्या, एक काम में छुट्टी पाई, बस अखी तू लगाए नहीं है, ये नहीं कह दे बांध दे ले जाए। अरे तो कुछ तो करत है बिट्टी। देखत ना है तो को देखात ना, ना अम्मी के मूड़ मीजत ही। जा रसरिया दे रच के, जब्भे लखात ह तब्भे रसरिया के चला आउब्या। ऐसे चर ले। बहुत सेवा करत गया। चला जा बच्चों मारे। नौकरौ ज्यादा बेहतर समझ ले हैं यहाँ, बतावा, जौन काम इनका सब यानी करे के हो, हम इनसे करवावत हैं। अभी मतलब थोड़ी के बाद 4-6 दिन आए के बैठा है तो जौन ना तौन करवइहैं, छेड़ी बनवइहैं, आलू पेड़ी चढ़वइहैं, खेत बोवइहैं। ससुरारी में कौनो इज्जते ना रह गया है। जिनी पलंगा चढ़ के हुआँ मुँह ठोकती हैं। चलते ही अब तो हे मुत्तू हक तू घंटा भी। अरे, अरे, मंगल। का सुनील? कैसे का हाल है? कहाँ लौटे हो? अरे, अरे, रिश्तेदारी ऐसे लौटा रहे। कैसे आए तू हियाँ? पता ना चलती है तो आए। आए ही ससुरारी। अच्छा। असल बात मेरे बूढ़ा के बा नहीं। हाँ, हाँ। तो दोनों प्राणी से आए ही। अच्छा, दोनों प्राणी आई हैं? हाँ, दोनों जने आए, आज कइयो दिन होइ गया, आज 4-6 दिन होइ गया तब। हाँ, तबे तोरे बाबू का कुछ पता ना चलती है। नाहीं तो जानता हूँ, उनहू तो अच्छी मन चर्चत रहन, बाकी है, उनहू जानता है गाई ससुरारी। अच्छा। एक अलग जाते ही बुजरी जानता है, बहुत बोलत रही। हाँ, हाँ। हमरे अम्मा घेरावत बहुत जन, साँड़े भैया देखत क्या या बकरी। देखा था यूं तो। ये चमरौटिया महा खांसी एक ठे यार अंडू। हाँ, हाँ। कहीं जाओ, उसे दिखाए लावत, बस लई जाते, उसे अंदाज के लौट जाओ। अच्छा, चला ठीक है, फिर जा, हम हो जाते, घाम लागत है बहुत। चला, उसे मेरे बाबू पूछे, उसे बच्चा था, चार चार जिन के, हाँ, नहीं, नहीं, ठीक है। हाँ, वो जरियावे लागत है ना। हाँ, ठीक, ठीक। ठीक है, जा भाई। ए काका, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। क्या भैया? अरे, नेवतवा का रहे वहीं। अच्छा, नेवतवा सब का है भाई का? हाँ, और का? तो, और का हाल है? बाकी बहुत झूठ बोला था। का झूठ बोला था? अरे, पूड़ी डर के मारा, पूड़ी खवा के डर के मारा, तू हमसे क्या हम मंगल बियाह नहीं करे? का कहा? अब हम तो देखे वो ससुरारी में रहा नहीं। महा पागल आदमी है तू यार। कहाँ के ससुरार फसुरार, हमका का पता, 6 महीना होई कि ओके पते ना लागत क्या है। पता कैसे ना लागत है? वो चौबेपुर में आया, उनके हम ससुरारी आए दोनों प्राणी। तो तोका कहाँ भेटान रहा हो? अब जात रहन छेड़ी धनवावे। छेड़ी धनवावे, कुछ नहीं बता सकता, पुरनिया के सामने बोले के तमीज नहीं, इतना बड़ा हो गया। जैसे बताइए वैसे तो बताओ बे। जैसे बताए वैसे बताओ यार, कुछ नहीं बता सके, छेड़ी रह जात रहा है। अब चाहे जौन हो तो पूड़ी ना खवाया, फालतू जिन बोला। तोका पूड़ी न पूड़ी लाग गया है, हमका पता नहीं, बतावा ले। राजा के पता ना, मुसारा बन बांट के बैठा है, हैं? अब तो आज जने माँ कहानी, तू झूठ बोलता है, वो झूठ बोलता है। जब फोन लगाई, इंटरलॉकिंग बतावे। इंटरलॉकिंग? तू अगर झूठ निकल गया, फिर तू का पता करी से। जा देखा, पूड़ी ध्यान दे बस। हाँ, तोका पूड़ी लाग गया है। अरे पूड़ी न खाबे? अरे खाबे जब खाबे, लेकिन हमरे यहाँ देह में, हाँ, खुदे आग लग गया है। बतावा, इतनी बड़ी मजाल, इतना साला झूठा निकल गया। पूड़ी खवाए जा, बस हम ना जानी। जा। अम्मा हो। का भैया? बांध दे छेड़िया। अरे, छेड़िया बांध दे? हाँ, नहीं, भुल्लुर बगिया में जंगल में बाटे। अच्छा, अच्छा। बरकत वाला बगिया वाला पेड़वा। वही में लपेट दे यार। हाँ। अब तो खत्म है सब काम ना? खत्म तो है भैया, वो बिट्टी अब आई बा, मुड़ में देत रही। हाँ। अब भाई की आग बार दे हैं बेटवा, ये काम और रहन हो कई देते हैं। का वार रह गया है तो हाय। भैंसिया हुआ हगे रही बेटवा, दो ही छोट गोबर रहन वो बहा देता है और। अब तू गोबर बहाबू हमसे? अरे वह बहा दे, छुट्टी पाई जा, आराम करा बैठ के, बिट्टी खाना बनवे लागी, आग बार दे त का करी? अब ई बतावा, तोहरे सखिया दामाद गोबर ओबर काढ़त हैं? अरे तो अब जैसे वो बिटिया है वैसे तू हमार बेटवा है, अब बहा देबे, कई देबे तो का भा बेटवा? बेइज्जती होत है, चार मनई देखिए, अब हमरे गाँव के लौंडा तो भाई मिला रहा, छेनी ले जात रहे, अब तो गोबर बाबू से फिर केहू मिले। अरे तो बेइज्जती होए तो हम ना तो बोलबे कि हमार लड़के वो यही तो वो हमार लड़के आए बहा देन तो का बाबा मान आ, तब ये सही दिया बिटिया रोटी बनवाए लाग भाई, तो का खाऊ तो देर होए। लेकिन कष्ट बहुत पड़ता है, मजा आते ही बहावे। जा बहा दे, नहीं कचरी जाए एकदम। जवन काम बचपने में नहीं करे ही, वो काम बुढ़ाई में करे के पड़ता है। जिंदगी नरक है, हम आज फंस गया है हियाँ। तब गोबर उठाई, दस्ताना लगा ली तब। No, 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 no. आ गया, खा, खा, अढ़ाइया, अढ़ाइया के पलरी गंधवाया है, बहाई हम। जिंदगी नरक क्या है हमारे, कुछ नहीं। मेहरारू है, महतारिन के सेवा में दिन भर लाग रही है, भैंस गोरू गोबर पानी हम करी, ये सब काम हम आ जाते। इनके सब जनी काम न बाटे, मेहरारू काम मनसेधू करे, मनसेधू काम मेहरारू करे, सब उल्टा जमाना चलता है। का दुई टेम खियावत यहाँ उहे नौकर समझ ले हैं। बाबू हन का? मंगलवा यार, कहाँ जात बा? गोबर लेहे बा ई तो। चला, होइहैं के होइहैं, जात है, देखी तो। ए भैया, ए। हाँ, काका। कहत ही, कौनो लड़की या कौनो लड़का भगाई के शादी के है गौना मा? अरे काका, दमादो यहीं रहत है। अच्छा, यहीं रहत है? हाँ। हाँ यार, कौना घरा? घरा ये आता है। है सामने वाला? हाँ, हाँ। चला ठीक है। हाँ, मिल जा। कौनो खास में है का? अरे खास में है, वैसे काम रहा। हाँ? तो देख ले। अरे, के है भैया? कहत ही? हाँ। जौन भगाई के बियाह के आई है यार। ए अम्मी, हमका लागत है हमरे बुढ़ऊ बहन का। हो सकत है। वो नहीं है क्या? हम जात है। जा। हाँ भैया, ये आता है। और कहाँ गए सब, देखात क्यों ना इन्हें? बाजार पठाए रहे बा, कहाँ साग सब्जी लावे। बाजार? हाँ, बाजार। अच्छा, साग सब्जी वही लावत हन का? हाँ, अब चला जात हन, अब रहत हन घर तो कहे जा भैया लेता आवा का। हाँ, वो गोबर वो बहा दे। गोबर ओबर नहीं दे बाबू तू? नहीं, दूसर क्यों? का के तू आया ये? तू का करे हियाँ? ससुरारी आए बाटे। ससुरारी आया? हाँ। ये गोबर काढ़ है? गोबर कहाँ काढ़े करे? करे हम तनी खेत देखे करे। खेत देखे करे, हाँ। आँखी में धूर झोंकता है। गोबर ओबर फेंके ना करे, बाजार करे तो आवे लागे तसलो। अच्छा, रस्तों में जब हम दिखाना हमका तू ही नहीं आने मुँह ना कैले है, हाँ? हम तो जाने ना पाए अपने रहे, हाँ? नाही, तू आँखिया में आन्हर तोहरे। दूसर क्यों रहा हुए? हमका तू कहाँ मिल? हम तो बाजार से लौट आए, कहाँ मिले रहे हुआ आई पर? अब ये मन कहता है, मूड़े खराब होता है, ये जाने रहे। का बा? चूतिया घोड़ी। 6 महीना होइ गया, तोहार पता नहीं, ये गोबर काढ़त है यहाँ। वो एक लौंडा बताइस, कहिस कि वो, कहे कि हुआँ छेड़ी तो कहाँ का करे लेके जात रहा है, ये करत है यहाँ, हमका पता नहीं। चलो ठीक है, फिर चली घरे का। हाँ, चला, तुरंत चला। चलो। नहीं, तू जाबे तो ओके लेके जाए के होए ना, ना ओकर लेके ना जाबे ना, तो हम कोर्ट मैरिज कराई। हाँ? दोनों को जो ना कोर्ट मैरिज में बियाह कराई। यहाँ आवत हो। हाँ, हियाँ आवत। तू सबे चुप्पे चुप्पे सारा काम तो कइ लिहे यहाँ। हाँ, हाँ? कुछ ना करे बाबू, सबे नहीं सबे करे यहाँ। हाँ। नौक लिया चली। ना, बिल्कुल ना है। ए, हुआँ चलिहे तो गोबर थोड़ो करिहे फिर। हमहू से गोबर कढ़वइहे हुआँ पहुँचे पर। देखिए। अगर ये ना जइहे ना, तो तोहका कुल घरों को बन्हा देबे। अब देखिए। कोर्ट से कागज बना है, कौन ऐसे, ऐसे, तैसे ना, बाकी तू अपन लेके चला जाओ, हमारी बिटिया यहीं पड़ी रह जाए। हम तो इनका ना लिया जाए। तो उनका ना लिया जाबे, तो हो ना जइहे। अब का करी बतावा? हम का करी बतावा? ये तो बियाह करत के कोर्ट मैरिज में खुदे कहे हैं, जहाँ रहब वहीं जौन आटा लेके रहब ऐसा। नहीं तो हमका तोहे ऐसा मनई हमका जरूरत तो ना है। ना जरूरत है, तो हम तो ऐसा मनई ना जरूरत है, लेकिन जब इनका तो जरूरत यह है, ए जहाँ रही वहीं हम और रहब। बियाह भा है कोर्ट मैरिज से। देख ले, कानून के अंडर में होइ जा। अब बतावा। अब का हमका पता ना रहने, इतना, इतना चालाकी सब और सब जानत है, लेकिन इन्हें पता रहा कि कानून के अंदर में का हो। तोका चालाकी करे यहाँ कि तू खुदे कहा कोर्ट मैरिज कराए ला ना, हमरे बाबू रहा ना देइहैं। हम कुछ ना कहे, सब जनी आगे आगे अपने दौड़त रहो, हमका कुछ पता ही ना रहन का होई। तोका वो एक के पता रहा, बस खाली हमार बियाह हो जाए। तोरे लगे बियाह करा, तू आए रहा हा हमरे लगा। कहा चला, चली, जौन आटे मंदिर में बियाह कइली, कोर्ट अबे तो रात दिन फोने में, रात दिन फोने में, रात दिन फोने में। हम अवाई ना पाओ तो का करी, हम तो कब्बे से आवे, आवे करते हैं। हाँ, तोका जेल फांसी भय बा। काहे बरे इतना बिगड़ा था बाबू? कहाँ, कहाँ चला घरे? हमका लिया जाता तो ओका लिया ना जाता। हाँ, तो इनका तो हम ना लिया जा। नहीं तो ये जाएंगे तो हम हो जाबे ना। हम कहाँ रहबे फिर? यहीं रहा। हाँ, तो यहू यहीं रहिए ना, रहन तो फिर काहे बरे लिया जाए आए? तो ये गोबर करिए। गोबर न करिए। दुआर बहारिए। हम हुआँ जाए काम करी ते हियाँ आया, जब सब संपत्ति ये लइहे तो का गोबरा आन के काढ़े? आन के काढ़े। ले, गोबर काढ़ा, यही संपत्ति ले। जब हमार बिटिया ना जात गया तोरे हियाँ, हाँ। अब बेटवा तोहार हियाँ बा तो गोबरवा के काढ़े? अरे तो गोबरवा के काढ़े, ये ना काढ़ सकती? सब संपत्ति ये लइहे। हाँ। अरे तो ना, ये गोबरा छोड़ काढ़ दे। के जाए? रोटी पानी करत रहे ना। रोटी पानी करती रहो, रोटी पानी करे से दिखाती नहीं है। यार बाबू जानता सेवा हमार बहुत हो। बहुत होती है सेवा, तो हम देख लें थोड़ी शरीर से। देख ले, जब उमर और का? दुबरा रहनी है। गोबर काढ़त काढ़त मुहना हुना देखत नहीं ना, फूल आए बा एकदम, सोने की आए बड़वा बड़वा। कुछ ना, दिन में कुछ ना, रात में कुछ ना करे पड़ते का, जान ले। ये दिन में संझा सुबह दूध छोड़ गोबर हार वार करे पड़त है। हाँ। दुआर मुहार करे पड़त है, बताओ, ज्यादा काम ना रहा। नहीं तो अब इनका सबको कह दे कि दिन में तोहका पलंग बिछा दे, सोवा और रात भर तू दौड़ा करा। दिन में ना काम करेंगे, का रात के हम करेंगे? अरे बस उहे जात, मतलब जितना कम होगा उतना सेवना हो, जान ले एकदम लड़किया करा मानत है बाबू। हाँ, हाँ, ठीक है, लड़किया तरह माना ही, मनावा। अम्मा, हमरे इनका पे दामाद ना मानती, बेटवा माना। हाँ, बेटवा माना, तू बिटिया माना थी, हम सब पराया होइ गया है। बिटिया तो हैं? ये। जा, ठीक है, ये रहा, ये गोबर काढ़ा, हम तो एहमू न झाँक परब, अब तू जैसे कहे अपन जाना तू। अरे फिर कल तो ना नहीं, मतलब अब घर चली तो घर में ना रह देते, पूछा हमका लिया चला। हाँ। तो चली। बड़ा नीक सहुरवे के यहाँ सोचे रहे कि बढ़िया से बियाह कतो होए, हैं? और हुआँ जौन एकवा खुला है, जौन बड़का रोडवन पर है, वहाँ जौन आटे बियाह शादी करी, हुआँ ढेर के मनई होते ना। अब तू पालिश में। हाँ, पालिश मना है तो का बा भाई, धाने में वो एकदम, अरे का जो का? झाल में कहा था। हाँ, मारिज हाल में। मरीज हाल। हाँ, मरीज हाल में जहाँ भर्ती होते। हाल में, मैरिज हाल। अरे उहे सब में। हाँ, तो कैदा फिर से करा दे। हाँ, फिर से करा दे, हाँ। अब हम सारी इज्जत ले ले, अब हम चली मरीज हाल में, मैरिज हाल ही। बाबू, सुना हमार बात। हाँ। देखा, ये बात हमें तोरे अंदर में रहा है। हाँ। ये कोर्ट मैरिज वाली कागजवा में खींच पाई ना, तो हम लोग खुद ही भाग जाओ। इस बात ये। कुछ कहा था का तू? ना, ये हम तुम्हें समझा था, हम कहे कि घबरा जी ना, तोहरे लड़किया का तुरंते ना जा, आओ 4-10 दिन बाद आओ। चलो ठीक है, लेकिन जहाँ जहाँ तू चलबे बच्चा, वहीं वहीं हम चलबे। का ऐसे हमका छोड़ के तू ना जा सकते हैं? ना, हम जानते कोर्ट मैरिज भाई, कहाँ इतना जल्दी भाई छुटकारा मिले? बाबू भाई, हाँ, जो बताए तो का ना। चला ठीक है, भोगा जब भी तोहार मन कहा है, हम कुछ कहब ना। हम देखा जुगाड़ में ला गए, कैसे अब निकल जाए बस। ना, अब जात ही हम। ठीक है, हैं? जा। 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 बाबू तो गए। हाँ। और तू होशियारी ज्यादा हमसे करे जी, ने का बता देत ही। कौन होशियारी हम करबे? हाँ, आ चले, हमहू के लिया चले। कुछ ना, अब यहीं रहे, चुमार के गोबर का है, और जौन बाय अपन ले दे। और जाए के जरूरत नहीं बा। हिस्सा पूरा चाहिए। हिस्सा पूरा तोका चाही। हिस्सा पूरा घरा मिलता है, हिस्सा पूरा यूं मिले तोका। अच्छा, तोरे बाबू के बता दिस का? हाँ, जनी के बता दे, जा देखा, 6 महीना हो गया, हम सीमा ना खोले, ओकर बंद कर धई दे बाटे। अम्मी तो बहाना मार लेती। हमका लागत है ना कि लौंडा हमरे गाँव, उसका हमरे गाँव पे दिखे थे। हम जब जात रहे छड़िया बांधे, तबे मिला रहन हमका। उहे हमका लागत बताइन दिस। चला ठीक है, कौनो बात ना ने। हमका हियाँ कौनो प्रकार के दिक्कत है ना, ना कौनो चीज ना दिक्कत है, लेकिन जौन धना दौलत वाले में कौनो शर्म ना ने, लेकिन ये जौन गोबरो बरो कढ़वावत हूँ, ई मनई देखे में खराब लागत, ई दमादे से अरे तो अब घरे में यहाँ तो कुत्ता करा इनके पारे। का बैठे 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 खवैया यहाँ का? अच्छी बात है, तो आज के बाद तू गोबर जिन काढ़ा, गोबर हम काढ़ लेवा करे, लेकिन छेड़ी ओड़ी तुहिन के बांधे के परे, पानी ओनी तुहिन के पियावा करे। हाँ। हैं? और एक बात जानता है, हम कहते कौनो टेंशन ना ने। आज बाबू ना पूछत है, मान सम्मान देत है, गुस्सा या रिस्क खिसिया अम्मा, हाँ, गलत हाँ, काम करे, हाथ सही है। ठीक है, लेकिन कभो तो मनिहे, इज्जत देइहे। अरे चला, कम से कम जब तक बूढ़ा जी के यहाँ तब तक जब मत जिए, हमरे तोहरे है ना। हाँ, हाँ। हमरे अम्मी को मनावत हम मत जाए। अरे मतलब जब तक ये बात नहीं तब तक बनवाई यही बस। इस तरह जिन कहा हमरे अम्मी मरे ना, तोहरे बाबू माने जाने लगे, हम खुदे अपने घरे रहे लागब। ठीक है। हाँ, चला, चली जाओ ना, कौनो काम तो ना है? चला, खाना खाई लिया। चला, खाए पिए पूछा करा, बस काम में ना। चला, अच्छा, खाना तो चला, अम्मी खा ला। चला। हाँ, तुम।